कुल। अब आई है पूछे, काली चाय बनाई कि दूध वाला चाय बनाई? आहा अम्मा, चाय के साथे का खाबो? ब्रेड खाबो कि टोस्ट खाबो? कुछ नहीं खाबे, खाली चाय ले आओ एक कुल्ला हमरे खातिर। चलो छोटकी, बनावा जा चाय वाय। पतोहन के पतोह नहीं समझती न बूढ़ा, नौकर समझते हैं। इहे मने कहती बूढ़ा के जराए के रख दिया, कुछ देई पकड़ के। है नहीं तो कचाई के एकदम से जियरा हमारे। इकले तो का करत हियो? मने एतना काहे पतोहिया न के डांटे डूटा लगाए रहते? वनरे कुल नहीं सजिया सवरिया, तब के सवरी? ते सवरबे, हाँ? ए बुढ़ऊ, ढेर ना बोलो, तू हम्मे आए के समझाइबा, आ? हम्मे ना समझाओ, हम्मे कैसे का करे के है। हमार पता है, हमें कुल पता है कैसे के का राखे का है, कैसे के का नहीं राखे का है। हमें ढेर ना समझाओ मझा, जाओ अपन काम करो जाए के। सत्यार तो बैठा रही है, काम धंधा रही नहीं, मेहरारून के बीच में आए के बोले लगी है। हमें ना समझाओ कुछ, जाना है नहीं तो। अरे तो आज तो तहरे जंगला है ना, आज बोली निकलत है, आज तार लियो अपने पतोहियन के। कुल जितना परेशान करे का भूजे भाजे का अपने पतोहियन के, भूज लियो। उहे जब बुढ़ापा बेड़ा आई ना, तब तहरे कदर होई, पतोहियन के कदर होई। जौन है, इतना कुल करत धरत ही, लेकिन तहरे तनको देखाते नाई है। कुल पतोहे हमारे काव काव करत ही, और कमियाँ निकाल लियो खाली तू। जब बुढ़ापवा आई, तो वनकिया सब तहार साथ दे हैं। और यह मेर का हरकत करबो, तो कहूँ का नाई रह जाबो। का कहा? बुढ़ापा भी है, और नहीं हमारे नाई करिया, नाई करिया ना करे। वैसे भी हमरे इतना धन दौलत है, अपने महतारी बाप का एकलौता बिटिया है, कुल हमरे नाम कई दिहिन, और हम्मा कौने चीज के कमी है? नाई रही है, तो पैसा देके नौकर मंगवाई लेबे, कौनो दुख तकलीफ नाई होई हम्मे, जाने कि नाई जाने हो? आ तू बुढ़ऊ, ढेर ना बोलो। एक तो ससुरारी में आए के यहीं रहत हा, और ओकरे बाद में बोली निकलत है तोहरे। हाँ? हमारा माई दादा ना होता, तो कौन मेर पलता पसता तू हम्मे? एक एक चीजिया खातिर तरसत रहन हम, अपने बूढ़ा बुढ़ऊ के साथे रहन। आज जौन हमरा नामे कुल कई दिन हमारा माई दादा, करोड़न के उहई मालिक हम, नहीं तो आज वही तरसतन वहीं बैठे के। का कहियो? तुहैं अपने ई जौन धरे हो धन दौलत, ई कुल का बहुत घमंड है ना, घमंड। तहार घमंडवा फूटी, जौन बहुत घमंड देखावत हियो। ओकरे बाद में अपने माई दादा की धन दौलत पाई गई हो, वही का आई हो राज चलावे। तू ही तो छाड़ छाड़ के आई रही हो अपने सास ससुर के। हाँ, तो हम बहुत खुश हन अपने सास ससुर के छाड़ छाड़ के। है नहीं तो बुढ़िया एक दिन हमें चैन से जिए दिए से, आज हम अलग होई के जीत है, हम बहुत खुश हन। पतोहन के राखे जानत रहीन हमार सास, हाँ? खाली जाना है हुक्मा चलावत रही दिन भर, ई लइया, ओ लइया, कुल चीज में नुकस कमी निकालत रही। आज हम अलग होइ गए, हम बहुत ही अच्छी जिंदगी जीत हैं। त उहे कमवा तुहे त करत हियो अपने पतोहियन के साथे, तुहे त नचावत हियो अपने उंगरिन पे। इतनी सहज हमारे पतोह लग ही, कुल काम करत ही अपने मन से, लेकिन तुही जौन है आपन हक जतावत हियो उन्हन पे, कमी निकारत हियो। उनका सबका नाई कौनो जिंदगी है, हाँ? हमें ना समझावा मैं कैसे पतोहन के संभारे का है, ठीक है? हम अपने पतोहन के बहुत ही अच्छे से संभारित है। आ जाए यहाँ से, हमें एक कुल्ला चाय पियन दियो। हाँ, हाँ, जाइत है हम, हम तहरे मुँह लागे ना आए हन, जाइत है, तुसे के बाझी पाई। हाँ, नहीं तो एकदम से सब कचवाए के धई दिया है। एक तो हमरे माई दादा के धन सब खाते हैं, ऊपर से एक अखियों हमें दिखावत है, बात बोली सुनाए के जात है। हाँ, नहीं तो इनके सबके मजा चखाए के पड़ी। जाइत है अब चाय वाय पी, ये भतार काटी पतोहिया पता नहीं कहाँ रही गई कुल। पतोहिया रे, होई गा चहिया? हाँ अम्मा, लाइत है, बस होई गए। का बताई, कत्था करम कनाई हमारा पतोह लोग, यक्का काम समय पे नाई करती। चाय बनावत ही, आधा घंटा से चहिया में लात नहाए लागे ही। ले अम्मा, पी ले चहिया, बन गए। लाओ दादा, पी ली चहिया, इतने देर से तो अब जाके हमारे चाय मिला है, अब पी ले ये का जल्दी से। और कह दी पतोहिया से खाना बनाई लेवे, भूख लागे है हमारे। पतोहिया, पी भन दादा, अब पतोहिया से कह दी बनाई दिया अब खाना वाना। पतोहिया, ए पतोहिया। हाँ अम्मा। कहे कहे खाना जल्दी से बनाई दे, हमरे भूख लागे है। ठीक है अम्मा, बनाई देता है। इनाय की यहीं आए के जौन है सुन ले का कहत ही, लेकिन नाही, कुल उही घर में घुसी रहत ही। कि इनाई की बोलावत ही बूढ़ पुरनिया, सुन सुन ले, लेकिन यक्को जो आए के हमारा बात सुने, वहीं से हाँ हूँ करत ही। पियो चाहिए कि नाही कि अभी जौना मड़वे तहारे गरम है? पियन बुढ़ऊ। अच्छा, तो हमें तुमसे एक ठो जरूरी बात कहे का रहा। कौन बात कहे का रहा, बोला। आज ही हमारी अम्मा आवत हईन, मतलब कि तहार सास आवत हईन। का? सासू अम्मा? सासू अम्मा आवत हईन? ओ का करे खत्ती आवत हईन? कौन जरूरी है यहाँ आवे बिना? जाए वही कह दो रहे, ये कोनो जरूरत नहीं है आवे का। अरे दादा, लागत है बुढ़िया आए के हमें फिर नहीं जिए देई। हाँ, तो अबे का कह सकित है, अब आधा घंटा में पहुँचे वाली हैं। कहत रही कि बताई दिहो घर में सब जनिन के, और काहे इतना डेरात हो? तुह तो केहू के सास हो, तो तहार सास आवत ही, तो काहे इतना डेरात हो? हम कहाँ डेराइत है? हम केहू से नहीं डेराइत है, जाने के नहीं जानो, आवे चाहे जे, हम केहू डेराइत है का? हाँ, तो अबे आए वाली ही। अरे मोरी मैया, दीदी भैया बहिनी लोग, अबे हम का करी? आज तो हमारे सास आवत ही, बड़ी कट्टर सास ही। आज हमारे का होई? आज तो हमारे चूरमा निकाल दे हैं, अब पता नहीं कई दिन तक रुकी हैं। अरे दादा हो, हमरे तो सोच सोच घबराहट होत है। जाए दे, आज आवत ही त आवे एक किनारे। कहाँ हमहूँ नहीं उनके किनारे जावे लागे। लेकिन का करी, ऐसा गुस्सा मुँह बनाए रहब, तब सोचिए कि हमसे नहीं डेरात ही। का हमार उखाड़ ले हैं। जाई दादा, इंतजाम उंतजाम करवाई खाना पीना का, आवत ही हैं। नमस्ते सासू माँ। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते, खुश रहो। मने पतोहिए, ए पतोहिए, तनन का ई सही से राखत वाखत ही कि नाही? हाँ, हाँ, हाँ माँ जी, एकदम अच्छे से राखत ही हमारे सासू अम्मा, एकदम बिटिया बनाए का राखत ही हमारे सासू अम्मा। हाँ, कोनो चीज के कमी नहीं होवे देते ही हमारे सासू अम्मा, कोनो दुख तकलीफ नहीं होवे देती हमारे सासू अम्मा। चला बढ़िया है, वैसे ही एकर करतुतिया तो नीक नाई है, तोहरे बूढ़ा के बड़ी डाइन ही बड़ी डाइन। चट देवरान जेठान में रही नहीं पाइस, त झगड़ा मारे कई के अलगे आए के रहे लागी। हमहू कहन जाओ अलगे रहो, का कह सकित है अब ओसे ज्यादा। सासू अम्मा, ठीक है ना, उ कुल हटाओ। जौन है कि खाना वाना निकाली तो है, खाई लियो। छटकी रे, ई तो हमरे सबके बूढ़ा के आवाजिया देख कैसे धीम है गई अपने सास के सामने। हाँ जीजी, हमहू उहे देखित है, कैसे बूढ़ा के सामने बूढ़ा के आवाजिया धीम है गए। लागत है इनके सास बहुत कट्टर ही, तब तो इनके बोलती बंद है गए है। चलो बढ़िया है, जैसे ये राज जमावत रही हमरे सबके ऊपर, वैसे इनके बूढ़ा इनके ऊपर राज जमाई है। बहु हमरे सबके परेशान किए ही, अब इनके कुल कसर निकली। हाँ छटकी सही कहत है, अब हमरे सबके दुख के दिन गए, अब सुख के दिन आई गए है। अब हमरे सबके कसर नाई निकली, अब बूढ़ा के कसर निकली। बूढ़ा के बूढ़ा इनके कसर निकली है, तब इनके पता चली कि पतोहन के का होत है ई दुख दई के। हाँ जीजी, इतना दिन तो अलग होई के सोचत रही, सुख से रह लिही। सास के जौन है गारी मारे सही नाई, त उहे पतोहियन पे निकारिन, जानत वानत रही नहीं। अब इनके काच निकरी काच। का खुसर फुसर किए हो? कुछ नहीं, कुछ नहीं, अरे, कुछ नहीं, हमरे सब कुछ नहीं खुसर फुसर किए। उहे कहत रहन कि खाना जौन है कि निकारी लइका आई खाई लियो। नाही, तहरे सब नाई खाना निकार के लइब। तहरे सब अभी तक जौने किहो, बहुत किहो। अब हमारे पतोह खाना बनइहैं, खवइहैं, मजिहैं, सैतिहैं। ये कुल घर दुआर संभरिहैं। तहरे सब बिटिया बन के रहबो ई घर में। का? ई का कहत है सासू अम्मा? ई कैसे होई सकत है? दू दू पतोह के रहते हम जाई काम बूत करी? हाँ, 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 अरे, सासू अम्मा सही कहत है। ई कैसे होई सकत है? हमरे दुई जनी के रहते कैसे अम्मा जाए के काम वो बूते करी हैं? चुप रहो बड़की जीजी, जब इतना बढ़िया मौका मिला है हमरे सबके बैठ के खावे पिए के, त काहे तू मौका गवावत है? जौन होत है तौन होवे देव चुपचाप से। नहीं, हम सुनेन अपने बेटउआ से कि तन्हन के बहुत परेशान कई के राखे ही, बहुत घमंड करत ही पैसा के ना, आज से इहे कुल बनाई चनाई। ठीक है तब अम्मा, जैसे आपके इच्छा। अब आप बड़े हो, आपके जौने सही लागे उहे करो। अब का बोली? बोली हमरे सब। तब आओ तनरे दुनो हमरे बगलिया बैठा और खाना खाओ। ई जौन हमार पतोहिया परस का लइके आई। जा पतोहिया जा निकाल के लइका तीनों मिलन के खाना परस का लइका आओ। ई का कहत हियो अम्मा? मने ई नीक लागी? दू दू पतोहन के होइते हम जाई खाना परसी? हाँ, कुल नीक लागी। जब तक तू ई कबूल नाई कइ लेतिउ कि जौन है, तू हमरे नतोहन के बहु परेशान किए हियो, उनके सबके एकदम से नौकरानी बनाए के राखे हियो, तब तक तुहैं ई पूरा घर द्वार संभारे का परी। अब बह कहत हियो ना, ई घर में कौन काम है, कौन काम है, आज से तू कुल काम करबो। अच्छा सासू अम्मा, तो हम कबूलित है कि हाँ, घर में बहुत काम है, जौन है कि हम इनके सबके नौकरानी समझत रहन, लेकिन अब नाई समझब। ऐसा तू कबूलबो? ऐसा तो तू चाहे जौन कही देबो कि हाँ, हाँ, नाई, नाई माने जाए। 10 दिन तो पूरा ही घर दुआर संभारे के देखाओ, अब पतोहन के टाइम टाइम पे चाय पानी कुल मिल जाए के चाही, तब ओकरे बाद में हमसे आए के मिलेउ। अच्छा ठीक है, तब हम लाइत है खाना। शुक्रिया अम्मा जी, ऐसा करे के खातिर, लेकिन हम जाने नाई पाइत है, तो काहे ई कुल करत हियो? अरे बिटिया, तहार सास जौन है, बहुत कमीनी ही। इनके बारे में हमार बेटवा हमें बताइस कि ऐसे जौन है, ये घर में करत ही, तो हम उन्हें सोझ करे खत्ती आए हन। बस सोझ होइ जइहें 10 दिन में, तहरे सबके जिंदगी नरक बनाए के राखत ही ना, कुछ नहीं होई ऐसा। 10 दिन में बस सोझ होइ जइहें, तहरे सब जिए अपन जिंदगी एकदम अच्छे से। अरे अम्मा, तू कितनी नीक ही, लेकिन जौन है हम्मे ई नीक नाई लागत है, अम्मा कुल अकेले करे। त मने तू चाहत का हियो कि तहारी अम्मा सोझ ना होए? नहीं, नहीं, सोझ होइ जावे, हम तो यह चाहित है। 8 दिन बाद। ई का भय रे पतोहिया, काहे रोवत है ते? सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हम बहुत जुलम किहन अपने पतोहन पे। अब हम जान गएन कि हमें इतना जुलम नाई करे के रहा अपने पतोहन पे। हम उनके सबका नौकरानी समझ के राखे रहन। हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो सासू अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। हमार हाथ, गोड़, कमर, पीठ कुल टूटा जात है, एकदम से बहुत दर्द है। हम नाई कर पाइत है काम बूत। हमें माफ कइ दियो अम्मा, हम नाई परेशान करब अपने पतोहियन के। हम जान गए कितना काम रहत ही घर में, हम अपने पतोहन के कामचोर समझे रहन। हम सोचन हमार पतोह कुछ नाई करती, लेकिन हम आज जान गए हमार पतोह पूरा घर संभारे रहत ही। बैठे बैठे खाली हम ऑर्डर में देते रहन। हमें माफ कइ दियो अम्मा। चुप होइ जाए अम्मा, चुप होइ जाओ। हाँ अम्मा, ना रो, अब तुहें कुछ नहीं करे का है। भले से 8 दिन भा है त का से, तहार तबीयत नहीं ठीक है, तो आराम करो, हमरे दोनों जनी कई ढारब कुल। देख ला तहार पतोह केतनी नीक है, आ तू नौकरानी समझत रह्यो। आज से इनके सबके अच्छा से रहे के, हंसी खुशी से रहो तू तीनों जनी, जानी कि नहीं जानी, अब पतोहन के परेशान नहीं करे का है। हाँ सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हम भुलाए गए रहन कि कौनो जमाना हमहू पतोह रहन, हम इनके सबके नौकरानी मान लिए रहन। माफ कइ दियो पतोहिया, हमें माफ कइ दियो। कौनो बात नाई अम्मा, कौनो बात नाई। हाँ अम्मा, कौनो बात नाई। माफी अफी ना मांगो, नाई अच्छा लागत है। अब हम जान गन कि सुखी परिवार कैसे बनत है, पतोहन के साथ अच्छे से रही। और का, अब हम अपने पतोहन के नाई परेशान करब, हम अपने पतोहन के नौकरानी मान लिए रहन।